का जिनकी एकदम मस्त जिंदगी कटत भैया। हम तो एकदम का बताई, शादी कइ के तो धन्य होइ गए, धन्य। हाँ, अरे आपन जोड़ जिन मिलावा, हमार सास त बाय न, जेठान बा, और एक ठे जौन हमरे सौतिये के बिटिया बाटे, सौतिनिया के, एकदम पूरा काम वही से करवाई। मस्त खाए पी के ऐश करी थे, दिन भर सुती थे, दिन भर सुती थे जानू। और हमार जौन जेठनिया बा न, वो एकदम हमें रानी बनाए के रखत है। वो अगर अब हमार बिटियो जौन बा सौतिये के ने, हमार ना है, ओकर बिटिया, अगर अब कौनो बती कह दी ना, वो मनबे न करी एको परसेंट जानू। हाँ, एकदम मस्त। अरे पूछा जिन की, जवन मन कहे तवन बनावा खाए, एकदम ऐशो आराम के जिंदगी कटत बा। हाँ, का कहत हऊ? अरे नाही, कब ह? पहले तो लंबी लंबी हाँकत रहू, हमार आदमिया बड़ा निक बा, हमार ससुई बड़ी निक बा, अब का भ? ना, ऐसन जिन करा, भरी थरिये पे लात ना मार जा, आपन घर का कोई छोड़बू? नाही, उहिन सुख दुख काटी ना बा, जानू ना, का पता लाग, हमारी ना सबकर नसीब थोड़ी न होई जाई, तोहार नसीब हमसे खराब होई जाई, उस घर तोहार बेकार मिल ले, तब का करबू? हमार जोड़ जिन मिलावा, जानू ना। हाँ, चला ठीक बा, रखा, बाद में बतियाई, ठीक बा ना? हाँ, चला रखा। सनवे मस्त रहे, लाली लिपस्टिक लगाई के, बस उहीं भितौरी चापे रही हैं, जब तक भतार रहे। आयो रे माँ। एस मसकड़ा मार मार बतियाई हैं, जैसे लागी 12 बरिस के कन्या भई माई तुमने। ये बस खाली मसौड़ मसौड़ बतियाई हैं, और कुछ तो करे ही ना रहत है। इन्हें कहीं लाओ तनी गेहूं वहूं हमारी धोई दे, बनाए दे, धोआ, बनावा, पीसा, फिर बनाए खियावा। खाली बैठे बैठे चापे कर, चाप के थरिया सरकाए देंगे। उनहु एके का करे, अपने बिटियवा छोड़ के चली गई, हमरे करे जब मूंग दर्रे बिदा, उहू के लिए आए गए हो तूने। बाप रे बाप, एकदम जिंदगी हमार झंड। आयो रे माँ। मारे हन जिंदगी झंड कई देहन, नरक होई गई जिंदगी। अरे हे पुजवा, यहाँ आ, यहाँ आवा माई, चली आवा सीधे से। आए तोहर हम झुकलिए भाई दिन। तो हमार जेठनिया सुनत त ना बे, अगर सुने ओकर के कहे हमरे झुकलिए बीन लिए तो। यहाँ आवा हे बहिनी, आवा। आयो माँ। चली। हाँ, बैठा, ये बैठा। बैठ, ये। बैठा। अरे, सीधे बैठ। आई ना पावत है सीधे। अरे, इसी चुटकी है, बीन ले, बताई थे। और कौनो बात केहू से बताए होबी ना? दीदी देख ला, हम हो लिया, चला अम्मी। हम अभी है बा। हाँ। खाना ना दिहे बा? अरे बहिनी, काहे से खाना ना दिहे बाटे? नाही, और अब जितना बर्तन उर्तन ने, हमरे से जो आवत है, चूल लिपवावत है। हैं? और झाड़ू लगवावत है, और हम अब केहू बताई थे ने, तब मारे के धमकी देत है। इतना मजाल उनकर होई के बाटे? हाँ। करे बहिनी, देखी थे तो तोहार ड्रेस, तोहार कपड़ा, तोहार का बोल जात है, अरे धोवत कचारत रहत है, और सवेरे जाके तोहर टिफिन उफिन बनाए के भेजत है। हे बहिनी सुना, ऐसे केहू के बुराई ना कइल जात, इतनी निक तो बा। और सुना पहले, बात ना केहू दूसरे से बताए ना जात, जानू, उहे जैसे बतैबू ना, उहे आए के तोहार घरे में आए के झगड़ा लगवइहैं, मजा लेइहैं, ताना मरिहैं। जानू, बिटिया हो केहू से कुछ कहा जिन करा, निक त बा। हम झाड़ू मारत रहे, कभी का मम्मी हम मार दे, हम कहे नहीं रहे दे, जिन मारा, हम मार ले झाड़ू। तुहे खाली पढ़ा करा, खावा करा, घूमा करा, ई से मतलब बा। हाँ। जानू बिट्टी, और कुछ काम हम करा जिन करा, ठीक? चला खाना खाबू, चला खाना दे खाई ले, चला, चला। चला अच्छा खाना खाए के आओ बहिनी ने। ये पूछा जिन की एकदम मस्त जिंदगी कटत भैया। हम तो एकदम का बताई, शादी कइ के तो धन्य होई गए, धन्य। आयो रे माँ। हाँ। अरे आपन जोड़ जिन मिलावा, हमार सास त बाय न, जेठान बा, और एक ठे जौन हमरे सौतिये के बिटिया बाटे, सौतिनिया के, एकदम पूरा काम वही से करवाई। मस्त खाए पी के ऐश करी थे, दिन भर सुती थे, दिन भर सुती थे जानू। और हमार जौन जेठनिया बा न, वो एकदम हमें रानी बनाए के रखत है। वो अगर अब हमार बिटियो जौन बा सौतिये के ने, हमार ना है, ओकर बिटिया, अगर अब कौनो बतिया कह दी ना, वो मनबे न करी एको परसेंट जानू। हाँ, एकदम मस्त। अरे पूछा जिन की, जवन मन कहे तवन बनावा खाए, एकदम ऐशो आराम के जिंदगी कटत बा। हाँ, का कहत हऊ? अरे नाही, का भा, पहिले तो लंबी लंबी हाँकत रहू, हमार आदमिया बड़ा निक बा, हमार ससुई बड़ी निक बा, अब का भा? ना, ऐसन जिन करा, भरी थरिये पे लात ना मार जा, आपन घर का कोई छोड़ू। नहीं, उइन सुख दुख काटी ना आवा, जानू ना, का पता लाग, हमारी ना, सबकर नसीब थोड़ी न होई जाई, तोहार नसीब हमसे खराब होई जाई, उस घर तोहार बेकार मिल जाए, तब का करबू? हमार जोड़ जिन मिलावा, जानू ना। हाँ, चला ठीक बा, रखा, बाद में बतियाई, ठीक बा ना? हाँ, चला रखा। तब कला में। आयो रे माँ। लाली लिपस्टिक लगाई बैठी है, मन का तो झोंटो पकड़ के मैं बीन देखूं, लेकिन चलो। हे मम्मी, बर्तन धोवाई के हम जाई खेले। हाँ, जाऊ जिन खेले, आज दूसर काम करा, नहीं तब हम टंगियो तोड़ दे, जानू ना, और चिल्ला जिन, चिल्ला दे, सुनी जनवैबू का हम दूसर माई है। आयो रे माँ। चली, अब खाना बनाई, चूल्हे मूड़ा डाली, अपनो तो खाली खाए के बैठी हैं एक थरिया। चली, बुलाई, दे दे माई खाए ले। का बताई, एके तो बिटियो कहे के परत है मौके मौके पे, नहीं तो हमार तो इतना जी जर जात है, पाई कबरिए के दे देती। एकदम जी काल भई, बुलाई ले, दे दे खाई, नहीं तो हमार तो हे बिट्टी, आयो रे माँ। हे पूजा। का है मम्मी? जल्दी आवा। का है? अरे, ये खाना देखे, बैठ, खाई ले, सीधे खाई के, ले खाई ले और खाई के सीधे काम पे लग जाओ, ठीक बा ने? हम ये खाबे मम्मी, सवेरा दाल चावल बन रहा, खत्म होई गए। दाल चावल सब्जी रोटी कुल बा, लेकिन तोके इहे खाना मिले। काहे? ज्यादा दिन तक तो तोके हमें रहे के ना देवे बा, जल्दी से फटे तो बियाह हुआ कहीं खटवाई। आओ, अरे नहीं, आओ। नहीं, नहीं, नहीं। चल ठीक बा, खाई ले, ठीक बा ना? और खाई के फट दे आओ। खाई ले, नहीं तो इहो ना। का बताई, ऐसे बैठे बैठे एकदम कमर दर्द करे ला। बोलाई तनी, ओसे गोड़ दबवाई। कहत बिटिया काहे मार एकदम करेजा फाड़ी, हम का करी, मौके कहाई पड़त है। हे पूजा बिट्टी। का है मम्मी? यहाँ आवा। आवत है। जल्दी आवा। आयो रे माँ। आवा। का है मम्मी? आई गई? हाँ। बैठ सीधे से। हम मोबाइल देखत हई सोई के, हमार गोड़ दबा। ठीक बा। ये बगल बैठ, ये बैठ, तनकी एकदम आराम से दबाई। आयो रे माँ। हथवा ना बाता का, तनी कस के दबाओ, तू मारे भी एकला ना छटक के हाथ दबावत ना है, जानू कि ना दबावत। हे, रुबाबी, कनवा धर उपाल ले, अब जाएंगे दबा, चल, बढ़िया दबा। दबावत है। हाँ, एकदम मस्त दबा। हाँ, चल। बतावा ला, हाथ टोल्लू बहू के पियाज लागत रहा है के, लइके आ है बेड़ा। चलत है अपने देवरानी के दई देब, कह देब आलू कमे डाले, तनी पियजिए के बेड़वा रही त ठीक लागी। नमक मरचा डाल के एकदम तड़का लगा के बनवाई एकदम, ताकि मस्त लागे। और खाई सारे के, और बनवाई परथनिया रोटी, और परथनिया रोटी से खाए में भी इतना अच्छा लागत है, कुछ पूछ आयो रे माँ। ले जाई तनी दैया। बतावा ला, ई कुल कहाँ मिले? आजकल सपना भा बाटे। जना मौके से चली गई। अपनी मम्मी हमार गोड़ पिरात बा, हम कहे, कहे तनकी लावत है, तोहरे देखी गोड़वा में वैक्स वैक्स करवाए, कैसे बार ना वही देखत रही ना, कुछ ना करत रही, जानू कि ना। अरे हम्मे सिखावत हऊ तू, हम कुछ जानी त ना। करे बहिनी, बताओ, अब तय बताओ पहले, बताओ, ई ते वैक्स इनकर देखत रही कि इन गोड़ दबावत रही? पहले हाँ, बिट्टी, बताओ। देख, देख, जरूर, जरूर, जरूर। यहाँ से करे बिट्टी, पहले सही सही बताए, आज झूठ तो तनको बोले जिन, काहे से हमरे जीव में आग लग गवा, बता। पहले बता, एकर वैक्स देखत रहू है कि? अरे, बतावला त छोट लड़किया कितना मान सतावत है, और हमसे उ लड़किया 10 दिन पहले कहत रही है, लेकिन हम तोरे ई चिकन मदनो तोहरे ऊपर हम इतना विश्वास करे रहे ने, हम कहे वही लड़किया हम डांटे कि नाही, उ ऐसन ना बाटे। और आज अपने आँखी से देख लेते कैसन बाटी, और देख ज्यादा बढ़े के कोशिश करबी ना तो 100 नंबर बलवाई पानी गिराइबू का? हाँ, तो आपन सब जने करत जा, जानू ना है, केहू नौकर ना है। हे ने प्रशासन के सामने हमहू बोल देबे कि सौतेली का बोलते महतारी आए बा, और सौतेली का बोलते हमार देवरान बाटे, और हमरे बिटिया के का बोलते हमरे देवरानी के बिटिया के सतावत है के। बतावा, इन्हें महतारी बनाए के लेके आ है कि इनके साथे सौतेलापन अरे दीदी, तोहर हाथ अरे नहीं, हटा, हटा। गोड़वा लावा धइले। नहीं, नहीं, तोहर अपन आयो रे माँ। कबो ना छूटा। कूटब हम जानू। अब हाथ जोड़ से ऐसन गलती ना होई जानू। चल, जान लो। चल, अच्छा ठीक बा, लेकिन एक शर्त पे हम मानब। और आज के बाद अरे तू चाहे जवन शर्त करा, हमें कुल मंजूर बा। हम जिंदगी भर तोहार गोड़ दबाए, जिंदगी भर तोहार सेवा करब, लेकिन बस माफ कर दे बस, नहीं हमार जीवन आजीवन कारावास होइ जाई। चला अच्छा ठीक बाटे, हम तो मनई कहत हैं, बूढ़ पुरनिया कहे हैं कि एक गलती माफ कई देवे के चाही, लेकिन हम माफ कई देत है एक गलती, दोबारा आइंदा अगर ई गलती भय त हम सीधे तोहे का बोल जात है वहीं पहुँचाई जहाँ तोहे ना जाए। हाँ, चला ठीक भैया, काम। हाँ। ठीक बा, ठीक बा, जा। जा लेके आ है। आयो रे माँ। अरे हम कुल बनाई देब, आज हम सरह प्रकार बनाई, लेकिन अब 100 नंबर वंबर जिन बोलाऊ, जा। ठीक बा, हम जात हई। हाँ, जा। अरे बाप रे बाप, जान बचा लाखों पाए, जाए दे। अगर अब भाई लेडीज पुलिस बुलाए दे, कही कि सौतेली माई बस सतावत सौतेली बिटिया, हमार तो एकदम जिंदगी झंड हो जाई। जाए दे, अब जौन खराब हो, उनकी खटक पड़ी और का। चली हम हाली।